आपका ही नाम है ना? हाँ, हमारे नाम। क्या नाम है? कालिया डाकू। कालिया डाकू। का नाम झिंगरू लाल। तू यार, ठीक है। अरे, देखा, देखा, यार, देखा, ठीक है। देखा। हाँ, कॉलोनी यार, पानी बूनी में लिया जानता है, अपन हम ड्यूटी निभावत है यार, जानता है। निभावत है, पनिया में कहाँ आज उनकर कॉलोनी है, उनका देख जाता है। पहले देखी नाम का है। देखा, कालिया डाकू। अच्छा, कालिया डाकू है, हाँ, सारे हाँ, हाँ। काली डाकू पड़ते हैं। चला पहले उनके कालिया डाकू के चले तब ना। चला। ला पकड़ाते, पकड़े रहा। अरे भाई, ए भैया है, भैया है। हाँ। हमका कालिया डाकू के जाए के। उधर यहाँ है उनका घर है। अरे यार, चला दिखाई देता ना, बहुत अर्जेंट है। चला। चल, चल, चला, चला, चला। चला भैया। ये यहाँ घर है, ये वाला। ये यहाँ है? हाँ, ये मड़ैया है। ये मड़ैया है? ओ काका, उठो, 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 के है भैया, के है? हम हैं कॉलोनी वाले। हाँ भैया, का भा? आपका कॉलोनी आया है? हाँ भैया, फार्म भर रहे, देखा भैया आए होए। आपका ही नाम कालिया डाकू है ना? हाँ भैया, हमारा ही नाम कालिया डाकू। कालिया डाकू है? हाँ भैया। ये किसका घर है? ये भैया मड़ही में रहित है। ये आपका घर है? हाँ। कालिया डाकू। पिता का नाम झिंगरू लाल। हाँ, हाँ भैया। आपका है? हाँ, हाँ भैया, हमारे है। गांव लखनीपुर, पोस्ट नौडेरा। आपका है ना? हाँ भैया, हमारा ही है। 2 बिस्सा जमीन है ने? ना? हाँ भाई, 2 बिस्सा जमीन है। ये आपका घरवा है ना? हाँ, ये है, हमारे घरवा है, मड़ही है। अभी तक आपका कॉलोनी एक भी नहीं आया है? हाँ भैया। नहीं आया था? नहीं भैया, नहीं आया था। आप सही जगह भराए हैं। सर जी, मेरा देख लीजिए। क्या नाम है आपका? अरे, मेरा नाम है झिंगरू लाल। झिंगरू लाल? हाँ। झिंगरू लाल है आपका नाम? हाँ। लो, इनका देखो पहले। झिंगरू लाल, टेंशन मत लो, इस बार 3.5 लाख। आया कॉलोनी। नहीं आया है? नहीं। अब कॉलोनी नहीं आया है? देखो सर जी, आया होगा फार्म भरे। अरे तो कैसे देखूं? देखो। अरे यार, हमको और काम है, वो मैं देखता हूँ। झिंगरू लाल, झिंगरू लाल? हाँ, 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 हाँ। पिता का नाम क्या है? राम बच्चन? हाँ, हाँ, हाँ। तो इसमें पिता का नाम दिया है राम खिलावन। आप नाम सही नहीं करवाए हैं, आप नाम पहले आधार कार्ड में जुड़वाएं, तब आपका कॉलोनी आएगा। हाँ, तो आपका पिता के नाम हटवाना है और दूसरा नाम डलाना है। अच्छा। और मेरे को दे देना आधार कार्ड, आधार कार्ड के झेरॉक्स, ये सब ला के दे देना, मैं फॉर्म भर दूंगा, आपका भी कॉलोनी आ जाएगा। तुम्हारा आया है ना? हाँ, हमारा आया है। साइन यहाँ पर करो, करो साइन। हाँ, इधर। आपका साइन है ना? हाँ। तो हम लोग चलते हैं। अपने घर। लो पकड़ो, जाओ। जा रहे हैं हम। तुम्हारा घर कहाँ है? कब तक आ जाएगा मेरे कॉलोनी? कहाँ पर है? जल्द ही आएगा। तब वो टेंशन मत लो। तारीख थोड़ी के। 20-25 तारीख को आ जाएगा, टेंशन मत लो, आ जाएगा। अब हम इसे देख के जा रहे हैं ना। चलो ठीक है, चलो हम लोग अपने घर जा रहे हैं। जाओ, चलो हम भी लोग चलते हैं। हम भी जा रहे हैं। चला गुरु, सबको कॉलोनी दे दे मस्त से। बढ़िया से दे दे बाटी। अब देखा था मौसम खराब बाटे। अब चला तू अपने घरे, हम अपने घरे जात ही। तो तनख्वाह टेंशन जिन लेहा, तनख्वाह तोहरे अकाउंट में दे देब हम। कितना भेजबो गुरु? अरे वही 5,500 तोहर तहे तनख्वाह, और कितना लेबा? 6,000 दे दे तो वो सही रहा। टेंशन जिन ले यार, एक कॉलोनिया आ जाए, सबके पास करवाए ले वही में से। एक आध 2 हजार मान लेबै, जानते हैं, वही माता खर्चा चल गया है, टेंशन जिन ले, जा अपने घरे पहले तू, हम अपने घरे जाते हैं। चला। जा। बुरे छिनार के देही 5000 रुपया और इतना छिनार के बदरी उदरी में या जिन काम में भी चला। छिनारी गुस्सा ला था, 5000 देही बस थी। चला देखा त घरे देखी पानी बरसा होए। अब गुरु साथे कामे न जाई आए है छिनारी थी। चला चली घरे। गुरु सर बहुत नीचे है। चला आवा चली घरे। ये हमार घर निकाल गया। अब आवा चली घरे। मार हुआ। अब आओ तो चल घरे। अब चल, चला यार, चले रहा। हेवा हमार गरम निचका आ गई, आवा चली जा घरे। मजा से एकदम चला। चल, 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 चल। मेरे घर कुकुर, चल, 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 चल। मेरे घर कुकुर लिया जा, ले, ले, चल, चल, चल। ले साथ में। आवा यार, चली। यार, एक तो घरा पनिया आ गया है। गुरु, छिनारी के हमार एक ही मड़ही है, ओकर दाई ना पतन कॉलोनी, सबके छिनार कॉलोनी बट गई। हमार इतना अच्छा घर रही, मड़ई टूट गया, अब कॉलोनी का थी दिवावे गुरु, छिनारी दिवावते ना आई है। अब गुरु साथे कामे न जाब, अब गुस्सा, अब कामे न जाब, तब हम सुधरी छिनारी के। अरे, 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 छिनारी रे। ये गुरुआ के ऊपर सारे गुस्सा लागत है, छिनारी। ये सार एकदम महान। चेलवा गवा अपने घरे, चली हमहू अपने घरे। ई कहा जना सारे के फुसलाए उसलाए जना काम करवाए लेके 5000 तब 20,000 हियाँ हमका मिलता है, 5000 नहीं जैसे ही कुछ कॉलोनिया जेकर देवाओ, ओहू कुछ लइ लेई थी। चला ठीक बाटे, का बदनाऊ जो एक